का बे, गेहुआ कट गया? नाही बाबू, पहिले ई बतावा, गेहुआ तू लखइ गया रहा कि हमार मेहररुआ गई रही? अबे गेहूँ का दिक्कत बे, जौन हम लखइ गए चाहे तोर मेहरारू देखइ। बाबू यार, गेहुआ अबे काटे लायक नाहीं रही यार, हरियर रही रच रच। अबे साले। माने तू हमें सिखउबे? साला, एक्कौ काम सुनत नाहीं घरे के। हमहूँ न करब, होय बुजरी चाहे जिन होय। पी ले जल्दी रे। कहाँ बे साइकिल ले चल देहे? बाबू, बजारे जात रहे यार। तोका देखात ना सारे, पोछत ही। कौने कइती से काटी हम, हमरे कुछ समझ में नाहीं आत। यह पार से काटी कि सीधा काटी, मतलब कुछ हमरे सरवा समझ ही नाहीं आवत बाटे। एक ही हमार मेहरारू है, ओका संझा से तेल लगावत हई हम कि चल गेहूँ कटवाओ, गेहूँ कटवाओ, लेकिन जब सुनई तब ने। हाँ, लेकिन ओकरे सुनाबे न करे। हमके आए होतइ, एक पहाटा हम लइ चली, एक पहाटा ऊ लइ चलतइ, साथे दुइ दुइ पहाटा निपटाइत, लेकिन सुनबे न करे। हाँ, कहत बाटे हम फेशियल कराए हई, वो मतलब कौने अंदाज में कहत बा, "गेहूँ काटब ना ए राजा, हम करैनी फेशियल।" बतावा, ये फेशियल कराए के घरे बैठी रही और हम चली गेहूँ काटी। हाँ, एक तो परहों ओकरे सहेली के बारात जाए और हम अगर हियाँ घामे में गेहूँ काटब, बन जाब करियवा साँड़। अब जाब वहीं बराते में, सब ओकर सहेली मजा उड़ई, कहीं, "जीजा, जीजा, तू कैसे करियवा साँड़ बन गया?" कहि के मजा, मतलब कहि के मजाक उड़ाए लेई, हमार दिमाग होइ जाए खराब। एसी अच्छा हमहूँ न काटब। जात हई घरे, अब बाबू पूछी, "का बेटवा, कई बेस्सा काटा?" बाबू बहाना कइ देबे, "बाबू, अभी मतलब रच रुच कसर बचा बाटे, दू चार दिन में होइ जाए, अभी मतलब काटे लायक नाई बाटे।" वही जब बराते उराते से अउबे, तो उनहू के ले आई के आउब, एक कइती हम निहुरब, एक कइती उनका निहुराउब, तब साथे न काटब, तबे सही न रहे। कहो अरविंद भैया, आज पूरे काट डलबा का? इतना तेज से घाम भवा बाटे, वहाँ गाँड़ बाइक उलट जाबा। चला घरे। अरे नाही यार भाई करा, अबे हम लग्गा लगाए नाई खेते में, बतावत है पूरा काट डलबा का। चला तू घरे, हम आवत हई, अबे रच्ची सोहताए लेबे, 2-4 मिनट में आवत हई। चला। ला, पी ले। हमहू ये सोचत रही, जल्दी से हमार बछियो बड़ी होत, कोरावा सोरा दूध देते एकदम चाप के, खाए पी के हमहू बॉडी बनाइत। लेकिन हमें लागत एका देखत देखत तबे 6 साल लाग गए। तब से चल न देई बुजरी के छतनाग में। बाबू। का बे? हला बाबू, हे हँसियो रख दा, हम आवत हई रच के। कतौ जंग लड़ाई जात ह का? नाही यार बाबू, जब देखा तब। हला रख दे। का बे, गेहुआ कट गया? नाही बाबू, पहिले ई बतावा, गेहुआ तू लखइ गया रहा कि हमार मेहररुआ गई रही? अबे गेहूँ का दिक्कत बे, जौन हम लखइ गए चाहे तोर मेहरारू देखइ। बाबू यार, गेहुआ अबे काटे लायक नाहीं रही यार, हरियर रही रच रच। अबे साले। माने तू हमें सिखउबे? ई कही सारे तोहार मना ही नाहीं लगा काटे में। यार बाबू, काटत रहे, हरियर रही यार, हमके 2-4 दिन बाद कटबई। 2-4 दिन बाद कटबे? अबे सुने हैं, तोहार मेहरारू तिही घरे में बाटे, फोन लइके बतलात रहे, कतौ ओकरे शादी परब है, समझे? यही नाते काटे नाहीं गई। अब बाबू, उ नाहीं गई रही काटे त का हम ना काटित का? गवा रहे, काटे लायक नाहीं रहन, जाने? हाँ, ससुर गए रहन, गान मराबी छोड़ चला आया। ए यार बाबू, कहा थे तैयार नाहीं रही थे। चला जा ना सो, हम मारे लागब। साला, एक्कौ काम सुनत नाहीं घरे के। हमहू न करब, होय बुजरी चाहे जिन होय। पी ले जल्दी रे। का यार भैया? का भा? तोहरे लगे फोन लगा 4-5 दिन, तोहार मोबाइलिया के लेहे बे? यार, मोबाइलिया हमार मेहररुआ लेहे बाटे, हम लेहे ना रहे, गवा रहे रच्ची खेते में यार, गेहूँ काटे। पहिले बतावत त भौजी बतलाव ले दुइ चार शब्द, अबहीं बतावत है। तू यार यही बदे फोन लगावत है? हाँ, हम कहे चला आओ, चली बजारे घूमी आई, बाबू मोरे फटी बे। काउ फटी बे यार? चड्ढी। चड्ढी फटी बे, बाबू तोहार ना ले सकते हैं? बाबू हमार जानता है, बुढ़ौती में जाए ना चाहे, कहाँ बेटा तुहईं लेता है, तुहईं बढ़िया लिया आवत है। अच्छा। लेकिन यार, मतलब, तोरे साथे बजारे जाए के मन नाई करत यार, उही दिन से। काहे के? काहे के? वहाँ दिन लिया गया मछली शहर। और एक लड़की मिल गई, कहत बाटे, "हमका छोड़ देते, चला गया यार, हम अउबो ना भैया दोबारा।" हम पहुँचे तो घरे 9 बज गए रहन रात। तुहईं कहा जा छोड़ देत, हम गए छोड़ आए। अरे तू का रिश्तेदार है, हम छोड़ के आवत ही, हम ना जानत रहे, पता नहीं कहाँ चला जाबे। अरे वो वहीं ना दिन हो नहीं आवत रहे। अच्छा, अब सही सही चलबा ने? हाँ, चला। चला यार, वैसे महू कुछ काम बाटे, चला। चला, आवा चल। चला। चला, इतना दिन से तेल लगावत लगावत प्रधनवा सरवा कमौ त कराए देस हो। हम त कहे भाई ना कराए का, लेकिन फिर भी जब आवे तबै त हमें बुलावे औंठा लगावे बदे। हे यार, तही औंठा लगाए देबे, जवन ले सार 1500 घूस पकड़ा देब, कम से कम कॉलोनिया त आई जाए हमार। कॉलोनी आए, बनवाओ एकदम बढ़िया घर, प्लास्टर पेंटिंग कराए के। हे बे, कहाँ बे साइकिल चल रहे? बाबू बजारे जात रहे यार। तोका देखात ना सारे पोछत ही, हम खुदे कहूँ जात ही, समझा? यार बाबू, तू यार दोपहरी में सोवे चाहे कहाँ जात है? हटे, हम बजारे से आवत ही। अरे सारे, कहत ही, तोका सारे बतौबो न करब। कतौ हमारे इमरजेंसी काम भूल जात ही, रख साइकिल। यार बाबू, तू अब वहाँ चला जा, जाए हमका। अबे साले। अरे सारे, तै चाहत है बाबू ऐसे गरीब रहें? हम काहे चाहब यार बाबू? हाँ, तब तोका बताउब ना भाई, तै साइकिल छोड़ दे, जा जहाँ जाए खुद जा उसे। ले ले यार बाबू, एक ही साइकिल ही ताव देत रात गुजरी के जाना, एक दिन हमहू लेब साइकिल। साइकिल ना, एरोप्लेन ले ल्या सारे। बियाहे में तो एको पाइन ना साइकिल आए हैं यहाँ। इतना दिन हमारे साइकिल पे चढ़त हैं, ताव देते हैं ससुर। पोछे के धोवे के जिन कहा कब हम। यहीं बाबू धोए दें चढ़ी। ई सरवा अबे तक आए ना आए, का करत रहि गया बा? जल्दी से आवे चली। चली यार। चला, इतना देरी एक जो था, का करत रहा? यार, अपन वाली साइकिलिए लेत रहे, एक ही जौन हमरे बुढ़वा बाप बाटे यार, जब कतौ जाए लागत तो ओकरो गाड़ी मटका रहत है। लाई ले चाहत रहा मांग के। ना देत यार, का हमहू कतौ जात है। चला त। चल। चला। अब बैठे दे यार। बैठा चल। रहा यार का? चल। चला।